जमीन तो ये बढ़िया फिट है, इधर रोड के किनारा 7-8 बीघा जमीन है। अगर दियत तो यहीं खोलवाई दीत, अगर तो बहुत बढ़िया स्कूल हमार चल जात। काहे से यहर कहूँ ना स्कूल खुला है, ना यहर खुला। लेकिन का पता भाई, दिए कि देबे न करे। जाई देखी, बात करी। साला क तो नेट यह नाई चलत है। कतके सिम लइ लिए कि बढ़िया नेट चले, कौनो चीज देखे के होते तो भाग के पुल पाओ। हाँ, साला घरे रहो तो नेटे नहीं चलत। ए बाबू, हियाँ आओ। का भैया? अच्छा, ये बताओ, ये हाँ। ये जौन ही जमीनिया, ये रोड किनरवा ही खाली परा है, ये सब पता वता बराबर ना, वो केकर हुए हो तोरे गउँवा? पलटवा जौन परा है? हाँ, हाँ। वो तो बाबू हमार हुए, हमरे भाई के हुए। अच्छा, अच्छा, दोनों जन के हुए ना? हाँ, दोनों जन के हुए। ना, जमीन तो बहुत बढ़िया है रोड के किनारे, माने के जमीनिया तो एकदम जान लो हमार सोना है, सोना। आवे वाले समय में जान लो सोनो से महंगा होइ जी, हीरा समझ लो। नहीं, नहीं, हमरे लगे एक ठो प्लान रहा ना, हाँ, हाँ। उससे जौन है और तहार फायदा होइ जाई। कौन फायदा? हम सोचा रहन कि एक ठो इंटर कॉलेज यार खुलवाई दी वहीं, तो उ जमीनिया बहुत भैया सटीक परत है, तो अगर होइ सके ओका तो बेच डारो। नाही बाबू, जमीनिया हम बेचब हो, तहार ख्याल कैसे आओ तोरे मन में कि हम बेच देबे? अरे पैसा दियब भाई, जौन कहबो सबसे लाख 2 लाख ज्यादा दियब। नाही बाबू, हम जमीन उमीन ना बेच पाइब, ये लिए क्योंकि आवे वाले समय में हमें लड़कन बच्चन के कामे आई। सुनबो, जैसे तू बेच देबो जब, हाँ, हाँ। स्कूल बन जाई, हाँ। फिर तोहरे लड़के बच्चे वहीं पढ़ के शिक्षित होइहैं, तोहरे गाँव के शिक्षित होइहैं, और इहो तहार नाव चली कि भाई फलाने के वैसे स्कूल खुला है। अरे तो भैया, तोहरे स्कूल के चक्कर में हम अपन जमीनिया काहे बर्बाद करी, अपन जिंदगी काहे बर्बाद करी? अलगे लिखा लियो ना। नाहीं तो हम वो जमीनिया ना बेचब भैया, क्योंकि वो जान लो कि हमरे बाप दादा कहि गे रहे कि कबो जिंदगी में जमीन बेच के ना खायो। अच्छा। खरीद लियो भले, लेकिन बेचियो ना कब्बो। और ये बताओ ये हाँ। कि जैसे तब अकय भाई तोहरे कहाँ रहते हो? होइहैं, कहूँ बहलपन करत होइहैं, वो बहल्ला टाइप के सार थोड़े क है। अच्छा, अच्छा। हाँ, ललचाहा वलचाहा बहुत ज्यादा है, ज्यादा पे चढ़ाई दो तो जुड़ते बदरे में चढ़ जात है। नमवा का होय हो? का करबो भैया नमवा जान के? अरे जैसा पूछत रहने, अब नमो नाहीं बताइ सकत हो अपने भाई का है? गोबरे नाव। गोबरे तहार? हमार तो ब्लड प्रेशर नाव है भैया। Blood pressure? हाँ। नहीं, नाम तो दोनों जन के भैया बहुत गजब गजब है। गजब हुए चाहे जौन हुए भैया, जमीनिया नाई बेचबे तो नाई बेचबे। और हाँ, हमरे भवो का चढ़ावे कोशिश ना करो कि हाँ बेच दी। हम ये का कहते नाई पूछेन है बाबू, हम ई सोचेन कि जाइत है जैसे और कहूँ जुगाड़ हो तो वहीं कह दी। अरे अगवा बहुत जमीन परा हो यार, इनको बहुत जमीन है, समझ लो कि जाबो देखबो ना तो लाइने से जमीन ही जमीन है। अच्छा, अच्छा। हाँ। यही मेर ना? यही मेर के बहुत जमीन पड़ा है रोडों पे यहाँ। अलगे देख लियो। ना, वैसे ही बहुत फिट पड़ा रहा भाई, लेकिन अब तहार मर्जी। नहीं बाबू। तहार हो बाबू, देबो तो लइ लेब, ना देबो तो ना। नहीं बाबू, हम बेचबे नहीं बाबू, हाथ जोड़ के जाओ यार। तो एग्रीमेंटे करवाइ लियो ना 20 साल का। नहीं भैया, वहाँ हम खेती करबे हन बाबू, वहाँ हम कुछ दूसरे सिस्टम से काम करबे हन। करो बाबू तो। हाँ, ठीक है। करो। जय राम भैया। जय राम भैया, जय राम। आओ। अच्छा, ये बताओ, ये गोबरे तोहरे नाव है भैया? हाँ, हाँ, हाँ। अरे, बहुत पूछे के परा भैया, अब गाँव में गया ना तो पता चला कि गए हुआ सिवनवा में यहाँ है। शादी देखा है भैया? नाही, शादी वादी नाही देखा है, हम काम से आए हैं। कौन काम? अच्छा, ये बताओ ये, हाँ। जैसे कवन काम धंधा करत हो? ला खैरे ही करे थे इधर उधर। दिन भर ऐसे घूमत टहरत होबो, कई तक पढ़े हो? अब वही तो 10वीं में हन। 10वीं में हो। अच्छा, जैसे तोहरे लिए एक ठो प्लान रहा कि जैसे 10वीं पढ़ के तू मास्टर बन जावी। हाँ। स्कूल में यहाँ, तो ठीक है? ठीक काहे ना है भैया, हम तो चाहते हैं। तो वह जैसे हम अपने मन में सोचन, हाँ। तो हम एक ठो प्लान आवा, उ जो रोडवा किनरवा जमीनिया तहार परा है, उ तोहरे हुआ है? हाँ, हाँ, हाँ। तोहरे भाई मिला ना कहा रही। हाँ, तब? हाँ। तो हम ई उनसे समझाएन कि जैसे भाई बेच डारो और हम स्कूल बनवाई दी। हाँ। हाँ, और तोरे बगली भाई स्कूल हो जाए, दोनों जने अपन मजा मारे, नाव होए कि फलाने के स्कूल। ना, तो वैसे बनवाई दियो ना। वैसे का? वही जमीनिया पे काहे बेच दिया? ना, तो वस ना बनवाई, जैसे हम जब पास करवाइबे तो जमीनिया हमरे नौवा चाही, हाँ। तब होई पाई, नहीं होई ना पाई। तो किस्त पा ले लियो। किस्त पा ना होई पाई बाबू। तब? यस ना ठिकाई। हम ही कही थे कि बेच दियो और खोलवाई दी, और तुम्हें हम ही वो माँ प्रिंसिपल बनाई दी। प्रिंसिपल? तब और का? अब सोचो, प्रिंसिपल बन जाबो, अपने रिश्तेदारी में जाबो, सब कहीं प्रिंसिपल साहब आए हैं, इज्जत होई, मान सम्मान होई तहार। और लड़की तोहरे पिछवा घूमे कि प्रिंसिपल हुए पड़ जाबे तो हमारी जिंदगी सफल होई। बस वह चाहिए हमें। हाँ, तो ऊ तो मिली जाई भाई। हाँ। अरे प्रिंसिपल बनबो, जैसे शादी के लाइन लाग जाई। लेकिन हमरे भइवो को वहाँ आधा हिस्सा है। हम तुम्हें आइडिया बताई थे, तू आपन आधा हमें दइ दियो। हाँ। तो ओकर सारे के गर्ज होई तो बदियंदी ना, वही लड़का वही है ना, कहूँ टाफी फेंके, कहूँ कूड़ा कचरा हुआ है, अपने सार कचाए जे कौनो फसल बोई है, पैदा ना होई, कहे लइ लो बाबू। हाँ। हाँ। तब? तब का, तू भेज दियो। तोहरे नामे लिख दी? हाँ, और का। चलो, जइहा कहो, जइहा तहसील पे चली, काल्हिन कहो तो काल्हिन चली। लेकिन 4.5 बीघा होइ पाई, तब आधा उन्हीं के रही। अरे, 4.5 बहुत है भैया, ओकर पैसो तो तुम्हें दे देबे, 18 लाख। पैसा तो चाहबे करी ना, हम कहाँ दी? और सैलरिया वहाँ कितना रही? सैलरिया 35,000 रही। वाह, वाह, तब फिट है, फिट है। काल चला जाए तब? चलो काल। अब नंबरवा दे दियो आपन। एक ठो स्पेशल ना भैया। हाँ। एक ठो लड़की स्पेशली तोहरे ऑफिस में हरदम बैठी रही। हाँ, जैसे तू कहबो पानी ले आओ और दाना ले आओ, ई कुल लाइके तुम्हें पटापट दिया करी। हेलो भैया, यह दे, ये हमार नंबर हुए और सुबेरे मिलो। जौन जौन कहा तौन तौन दी ना? कुल दी भाई, जौन कहबो, जैसे जौन ही कह दियो तू, हाँ। मुँह से निकाल दियो, सब तुम्हें मिल जाओ, फिर उससे ना दिक्कत। चलो तब सवेरे फोन करी तो काल चला जाए। लेकिन ये बात कहूँ बतायो ना भाई, जब तक कि काम फिट ना हो जाए। हाँ। हाँ, केहू से। ठीक है। ठीक है, ठीक है। ओह नो! साले के रास्ता ना सही है, इन्हीं दिमाग खराब रहत है। कहाँ जात हो भैया? काम पर जा रहे हैं, बताओ। अरे वो तुमसे काम रहा एक ठो। हाँ, जब काम रहत है तब तू हमें हेरते हो, ओकरे पहले हमें कहाँ हेरत हो बाबू? पैसा दे दो 2000। भाग जा साले, पटके मर जाबो लागे, हरदम पैसा, हरदम भाई, कल 5000 देना, का कर रे? कुछ कहना, हमें चाहिए पैसा ना तो बहुत बुरा हो जाए। इतना पैसा हम ना दे पेबे भाई। तो हमार खेत हमरे नामे करो, नाम जाब लिख देब केहू का दूसरे के। सार, जब खेत बारी बेचे ना तो पटकब छितराई जाबो वही लागे। आधा तहार है, आधा हमारा, आधा हम बेचब आपन। तो अभी बटा कहाँ है? तो लाओ 20,000 दियो। और 20,000 न दी तो? तो हम बेचब। सार, तहार दिमाग खराब है, खेत बारी तू बेचबो, मने बाप दादा के जगह जमीन तू सार बेचबो? ना तो पैसा लाओ हमार ना। तो कैसे पैसा सारे, 20,000 का करबे रे? हमरे में जोतत बोत ना, हमार शादी करे ना कुछ हुआ। तो भाई तहार उमर कहाँ है शादी करे लायक? नाही, उमर हमार है। उमर भाई ना है भाई, तू नाबालिग हो सार। तो ना देबो पैसा ना? 1000 रुपया दिया, 20,000 में ना तू बर्बाद हो जाबो, गलत रास्ता पर जाए लगबो, ज्यादा पैसा लिए लगबो। नाही, 1000 का हम गांड ना मारब, हमें चाहिए 20,000। अरे भैया, 20,000 तू आज से का करबो? कुछ खरीदे को तो बताओ, हम खरीद के लाई दे दी तू का। हमें वो चाहिए बुलेट, खरीद के देबो? सार, साइकिल से हम चली से, बुलेट तू का खरीद के देबे, हम गांड मरावे करती हर बार। तब का लाड़ पूछत हो? बढ़िया है बुलेट चलाए वाले। खेत बारी बेचे के नाम न लिहे, मार चप्पल से दांत पूरा बहरे आई ये बदसनी। पैसा ना देबो तू ना? तू सार दिना भर गौवन के लड़कन के सथवा रह रह के यह कुल बात सिखा था। जाओ तो, जाओ तो, हम देख लेब, जाओ तो, तू बताई तहार काल। सार, और सीध कायदे से घरे जाओ, कहूँ टहरन मिल गयो ना तो हथवा वाला तहार तूर के बाद आई जे। जाई थे लिखवाई देब, काल खेतवा लाड़ चट के रह जाबो। पैसा एको रुपया देत ना है, काम करवाए करवाए हियाँ गांड मारे लिए थे हमार। यहाँ कुल करी, जिंदगी झांट रहे हैं। केकर फोन आवत है? ये तो खेतवा वाला हुआ। हेलो। हेलो। हाँ भैया। तू कहाँ रह गयो भैया गोबरे? अरे हियाँ तहसीलिया बैठा हन, याद स्टाम्प पेपर ऊपर पूरा लिख पढ़ गवा, तू अइबे नाहीं कियो बही। बा हमार भैया हरामी है, वही ना देत है। ए खेत में हमें बझाई दिस। बा ओका कुल छोड़ो, तू आओ भैया, यादे पूरा लिखा पढ़ी हम करवाए दिन, बस सिर्फ तार आधार कार्ड और तहार जरूरत है इसी बस। अब कहूँ खेतवा लिख दे, हमार गांड मार लियो तब, मतलब पैसवे ना दियो। अरे भैया, पैसा नगद, यादे एक पेटी पैसा रखे हैं, टोटल 18 लाख गिने न भैया, रतिया भर बैठ के हम और हमरे मेहरारू गिना गए हैं। नाही, तब हमें भैया पहले पैसा भेजो, नहीं तो अब हम वहाँ आई मारो वारो हमें तब अकेल पाए के। अरे तब भैया, ऑनलाइन पैसा 18 लाख नाहीं भेज जाते का, तू पता कर लो चाहे, जैसे हम नगद रखे हैं बाबू। हाँ। हाँ। तब आई यही लागे? जैसे सुनो ये हमार बतिया। हाँ। तू अइबो तो तोहरे हथवा में पहले बेगिया पकड़ाई दियब। बस, बस, तब साइन करब हम। हाँ, ओकरे बाद जौन कुल लिखा पढ़ी आगे के जौन होई तहार ओका करवाई देबे। हाँ, हाँ, बस, बस, बस। हाँ, अब सुनो, चुप्पई से कौनो दर दवाई के बहाना निकर आयो, ई ना पता चले कि तहसील पा गए, नहीं हल्ला दंगा हो जाई तो बैनामा इनामा नाहीं लिख जात बाबू। हाँ। हाँ। चलो तो ठीक है, आई थे, लेकिन तब तो कितना देर लागी? आधा घंटा लागी। वही सब कागज पत्तर फिट है? हम सब फिट करवाए हैं ना, वकील साहब समन्वय बैठा है यहाँ। हाँ। हाँ। आई थे तो हमें आधा घंटा लागी। ठीक है, ठीक है, ठीक। ठीक, ठीक। जाई थे भैया, अब काल से उड़ब बुलेट उलेट लेके पे लाड़ब जा हमार भाई। तब एक काम करो भैया ना। हाँ। जैसे हुआँ साइडिया ढेके लिखवा लिया गए रहा। हाँ। रोड साइड पूरा। हाँ। अब पिछवा तोहरे भैया क होइ गवा अब। पिछवा तो छूट जाई, मैं जोतिहैं बोइहैं आपन। हाँ, वो जोते बोवे। अगवा वाला तू ले लियो। अगवा वाला तो एक काम करो ना। हाँ। वो वही रोडवा से धई के। हाँ। और ले आओ। हाँ। हाँ, चार चक्कर धई दो, पूर होइ जाए, 30-30 मीटर है। 30-30? ठीक, तो पकड़ो, हम ले जाई। देखो, हमें बेईमानी नाहीं करे के बाबू, हिसाब किताब से, हाँ? सीधा करो। हाँ, सीधा करो, सीधा। ई कौन परपंच होत हो? का? ई का परपंच? मने तोहरे नाहीं देखात है, फीता से नापित है हम। तो कौन जोरे खेतवा हमार नापे? हियाँ सर, हियाँ। ये का परपंच करते हो? हियाँ बताई, बटुआ लाओ। अरे भैया, तू हमरे खेतवा में कौन नापत साधत हो? जाओ, ऐसे नापो साधो। आवे दियो तो बताई थे पूरी बात। हाँ, तो आवे दियो, हाँ। तो आई थे हम। बड़े चबर चबर किया, उनके खेतवा हुए, हमार हुए। भैंसिया का कोयर चलावे रहा है, तो सारे ये खेतवा में कौन नापत ही बैठ के रे? खेतवा भैया लिखाए लिहन हम। अरे चलो, खेतवा लिखाए लिहनी, चल ले घरे। कहाँ घरे जाबो, बताओ हो इन्हें। लिख देहन भैया। कौन चीज? खेतवा। खेतवा लिख दे। खेतवा काहे बेच दीस रे? तू कैसे खेतवा हमार ए, बेच दे? औकात में रहो, लिखा लिहने बैनामा, अब हमार होई गवा। जाओ मोबाइल में ऑनलाइन चेक कर लियो, हमार खेतौनी बताई अब, बिलान दास के नाव से। सारे तोके खेतवा के कह रहा बेचे रे? पैसा काहे ना दे रहो मैं? तो हरामी सारे जब काम लागी तो पैसा देत नहीं रहे। काहे दे रहे? 1-1 हजार भैया, सुनो दे रहे। उ तोहार भाई हुए, ओकर खेत रहा, उ बेचे चाहे जौन करे यार, तुमसे का मतलब है? वो बोलैया। तो सार ओका वापस कर, ओका वापस करो, खेत उ नहीं बेची। औकात है वापस करे भरे? हाँ, औकात हमरे पास है। तब कह लियो, जाओ कह लियो तू, जहाँ करे खो, जहाँ हुआ तो जाओ कह लियो भैया। आखिर तो है कौन प्रॉब्लम यार, हम तो अपन बेचन है ना। बात ई रहा कि वका भाई शादी ब्याह कर नाई हुआ रहा। अरे बाबू, तो शादी ब्याह करी तो ना भैया, एक जने परसों आवे वाले रे, अब सार लाड़ तहार ब्याह कर दे। अपना कह लेने हुआ तो लड़का खिलावत है। अब प्रिंसिपल बनाई दे तो ओकर शादी न हुई। प्रिंसिपल ना झाड़ बनाई दे, तू तो बेवकूफ बनाई, तहार खेतवा लिखा ली, सब गांड मार लेता है। सुनाओ, हम यादे है सैडिया धई के लिखवा लेन, रोड किनारवा हमार हो गया, तहार पीछे हो गवा है। रोड किनारा वाला पूरा आर पार हो गया उनका। तो भैया ये बताओ, चलो तू उनका हिस्सा लिखवा ले, चलो कौनो बात, उनका सारे धन रहो, बेचे चाहे गांड मरावे। हाँ। लेकिन हाँ, रस्तवा तो छूट हुए हमरे खेतवा में आवे जाएंगे ना, आगे की तरफ ये तो लिखाए हुए। केस रस्ता, जब पूरे पैसा 18 लाख रुपया दिहन तो ऊपर रस्ता छोड़ा। तो हम आए जाब कैसी बाबू अपने जमीनिया में यहाँ? अब भाई 2 दिन का टाइम है, हम बाउंड्री लगवावे जाए थे, जौन करे खोए अपन कह लियो। सारे के चक्कर में सार मारी, हम्मे बर्बाद कैसी सार, हम्मे हरामी सार नहीं कहे। ए भैया। ये बर्बाद है, हम बने ना और का बात खत्म। जैसा वो प्रिंसिपल हो जाए, हमारी स्कूल हो जाए, हमारे यार कर दे भाई, और पीछे भाई तार आपन देखो, चाहे हवाई जहाज से आओ, जो हमसे का मतलब है, अपने तो ना हले दे, जो ट्रैक्टर हल के जेकरे मुंह में मूत मारा। इन्हें बताओ, एक ठो लड़की हमार बॉडीगार्ड रही। हाँ, एक ठो लड़की बॉडीगार्ड रही। बॉडीगार्ड नहीं, घंटा रही, तू का बेवकूफ बनाई से स्कूल आज यहाँ कर बन जाई ना, सार तू का चपरासी ना रखी, हम जानित बात है। रखब काहे ना भैया, जब कहे हम तब। अरे, तू का चपरासी उपरासी ना रखी भैया, मान लो हमार बतिया, प्रिंसिपल तू का घंटा बनाई सार हाई स्कूल पढ़े बाटे तब। फालतू बात ना बतवाओ यार। हाँ। प्रिंसिपल यार कहाँ कुल करत है, टीचर लोग कुल करत है ना, हम तो खाली बैठा रह पर। अरे सर, छोटा बड़ा पढ़ाई में आया तो प्रिंसिपल इनका बने है सार का नानी। स्कूल हमार हुए। हाँ, चाहे जो हम चाहे जगह बनाई दी। तब। हाँ, तो काम करो, तू अपन इसी स्कूल बनाई लो, हमार जमीन ऐसी खाली है, हम अपन चाहे जोन करे। अरे ऐसे कैसे चला जाबो भाई, रास्ता है ये ना, कैसे जाए दे भाई? हाँ, तो रास्ता ऐसे तो छूट हुई ना। कहाँ छूट है यार, जब एक चक्कर बताओ यार हुआ। जब ना छोड़े हम कुछ आर पार पूरा लिख देना तब। ऊ जहाँ लिखी नहीं खेता, उनका पता हुई किसी बगल। ए भाई, परपंच ना करो, हमार जमीन हुए, हमारे जमीन में की भागो। तो मतलब हम अपनी जमीन में खड़ा है ना, तहार वहरियन से बाटे। अरे बाबू, नब्बो भाई, वहाँ हुआं तक जात, तहार पीछा तो है पूरा। का बता यार, हमार तो खोपड़ी खराब हो गई, सारे चक्कर में खोपड़ी खराब हो गई। सार तो कौन जरूरत के खेतवा बेचे रे? पैसा दे रहे हो? वाह। सार 20,000 रुपया करते होगा, खेतवा सार बैनामा कई दीस। भैया बनवाई ली यार। आई नहीं, ऐसे ना समझो, प्रधान है, मुंह मरिया कुछ तब और का? अरे तो प्रधान हुए अपने मौजक हुए, मेरे मौजक हुए प्रधान हुए जाए। अब स्कूल बनवा लिया, नमी, यहूँ से लड़ा जीता। भैया काम करो ना। हम नापी थे प्रधान जी। हाँ, नापो। रुक जा यार, एक लट्ठा का इसी भैया रास्ता छोड़ दियो। लांगड़ा ले लियो, चिल्लात हो फालतू में, काहे दे दी रे? अरे यार, तो अपने खेतवा में हम कैसे आइब जाब यार? जाओ और चाहे ना आओ जाओ, उसे हमसे ना ही मतलब। सार तू का जब बेचही रहा तो यसत असत में का करे बेचो है, यसत असत में बेचे चाह रहा है ना? हमार आधा हुआ रहा प्रधान जी, कहीं जैसे लिखे को तैसे लिख दे, हमार पार खेतवा हुआ का लिख दे हन। सार बेचो लिखो के रे। जो होना था हो गया, अब छटपटाने से कोई फायदा नहीं है भाई। हाँ, हिलाओ भैया, जाके। काम करो ना। हाँ। जैसे इनका खरीदा हो, वैसे हमरो खरीद लो, पूरा तहार होइ जाए, बवाले खतम। बा, तो का के जमीन ली भाई, हमारे इतने में काम चल जाए, हमें फालतू पैसा भाई कौन फायदा है भाई? अरे भाई, स्कूलवा बड़ा रही तो बड़ा बड़ा कमरा बनवाओ, उहो बाउंड्री कर दो, मैच वैच खेलिहैं लड़के लोग, ग्राउंड बन जाए। नाहीं, नाहीं, ठीक है बाबू, का हमें नाहीं चाहिए, इतने में हमार चल जाई। अरे बाबू, ले लियो, नहीं तो हम कहाँ जाबे यार, दूसर का केहू दिया, उन्हों ना खरीदिए, कहे अब रास्ता है ना, तो कहाँ से खरीद ली हम? तो काव कहत हो? अब काव कही थे, काव? तब एक काम करो भैया ना, दे दियो। काम के ना। हाँ, तो ले लो, 18 पे इनके लियो, उतने पे हमरो ले लियो। अच्छा, अब उतने पे हम चूतिया दिखाई परी थे, 3 लाख रुपया दिया। तीन? ये सोचे थे ना कि तोहरे मथवा लार चट्टा लिखा है। वाह। अरे साहब, तो हमरे तरफ रहबो कि इनके तरफ रहबो? हम उन्हीं की तरफ रहा, प्रिंसिपल बनावत ही। प्रिंसिपल ना, घंटा तुका बनाई दे, कई चक्कर बताई तुका सार हम। देखो दिया, परपंच ना करो। हाँ तो भैया चलो 18 पे हमरो ले लो, बात खतम हुए। अच्छा, अब 18 पे ले लिया, 3 लाख दिया भाई, देखो दियो ना, जाओ इनसे निकलो, निकल, निकल सारे। 3 लाख? हम ना थे प्रधान जी। हाँ। रुक सारे, रुक, रुक, हरामी सारे नहीं कहे। हम मैं अच्छा, चलो भैया, इनका 18 पे ले हुए, हमार चलो 17 पे ले लियो। काहे तू नहीं बात का समझत हो यार, 500 रुपया और दिया बस। अरे यार, छगड़ी खरीदा बाटे, 500 रुपया, 1000 रुपया बढ़ावत हो यार। प्रधान जी, पहले का अपने जमीन में मने सोना या जमीन बाटे भाई, ये जमीन कहूँ ना पैबो, कहूँ। तब का करी, हम ना लिए, हमार नहीं गर्ज है, अगर बेचना है तो भाई। ई सार पढ़े लिखे ज्यादा है, दिमाग लगाई तुका फंसाई दीस और हम किस बर्बाद। हाई स्कूल तक हमहू पढ़े हैं, अकेले हाँ, सार, जब तू होशियार होतो तो ये मेरे के जमीन जाते बैनामा करतो कि अपना तो बन गयो सार, हम भाई रहे होशियार, तब लिखी नहीं भैया, वैसे ना लिखी नहीं भाई। अब बाई चांस जैसे हम आज लिखे, ऐसे तू अगो लिख दे, तो हाँ, लारे तीन हो जाए। हाँ। सार, तोहरे खातिर हम तुका बर्बाद करी। हाँ। हरामी सारे नहीं कहे। भैया, तू एक काम करो, 16 ले लियो, 16 तो काहे नहीं बात कर, हे जाओ, जाओ, हम ना लिए, जाओ, हट, निकलो, हटो, भाग सारे। अरे भैया, तू जमीनिया हमार यार, हम भाई, उतने रुपया दिया, 50,000 और दे दिया, जाओ, तू नापो हो। नापे थे प्रधान जी। हाँ, तू नापो। और गोरो हथवा हमार तू डारी बेटी चोद रही। तब रस्तों हट जाओ ना, भागो हमरे खेते में की। तू भैया काम करो, 5 लाख दे दो, ले लो। 5 ना, 3.5 से ज्यादा ना दिया। हे भगवान। सोच विचार लियो। तू सार, तू काम बलि चढ़ाई दे पप्पा हरमियो। दरिद्र सारे नहीं के। ये काम करना, 18 लाख के बेची सी, हाँ। उमर की 6 लाख हम दे दो, 3 लाख हिस्सा ले ली थे। हो देखो। हाँ। वाह। तो भैया, हमरो हिस्सा तो बराबर हो चाहिए, अपने में कि 9 लाख हम दिए। अब ओकर महंगा बिकाई गए, तहार सस्ता हम खरीदी तो ओमा कौन तहार होत है? अब आपन तो चाहे 50 लाख के बेचो। तो वापस ना हुई। मने हम तो चूतिया दिखाई पड़ी तो वापस करब। हम पहली बार करे जाब, हम प्रिंसिपल बने के जाब। तुम्हें भैया बेचे को तो बताओ, टाइम बताओ, चलायो, लिख दियो, 3.5 लाख रुपया तुम्हें दे दिया पाए। फिट है, फिट है, फिट है। और तुम्हें कहे चपरासी बनाई दी स्कूलों में, बस। बस, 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 ठीक है, ठीक है भैया, भैया। अब जौन सोचे को सोचो। अरे भैया, तार दिमाग खराब है, हम बेच देब भले, लेकिन चपरासी ना बनाई सारे, हमसे छोटे प्रिंसिपल बनी, हमें का सारे पानी ले जाके वहाँ पिया भी। यह गड़िया फाटत है। तो वही चीज है ना भाई, तुम समझो वो समझे, मैं तो तुमको ऑफर दे रहा हूँ। ठीक है भैया, तो चलो काल लिख दी था। तो वह टाइम ले आयो। बस, बस, वही। बताओ, तो चलायो। तू का सार हुआ का करे हम लेके जा, तू का अच्छा, जाओ, जाओ, तू जाओ, घरे जाओ। जाओ। लाओ, नाप लियो। ठीक आएगा प्रधान जी। हाँ, बस, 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 बस।